इस पितृ पक्ष में सारे पितर जी धरती पे आए, इस पितृ पक्ष में सारे पितर जी धरती पे आए, अपने अपने बच्चों पर दिल से कृपा बरसाएं, अपने अपने बच्चों पर दिल से कृपा बरसाएं। करो पिंड अर्पण हो, करो पिंड अर्पण, पितरों का एहसान बड़ा है होता। माता पिता से बड़ा कोई भगवान नहीं होता, माता पिता से बड़ा कोई भगवान नहीं होता। अरे राम हो, ई का करत हो हमार दीदी? अन्हराइ गई हो का हो झिनका? देखात नाई तोहरे, कंडी पाथित है। उ तो हमहू के देखात है हमार दीदी, लेकिन गाँव के सब मेहरुआ गई अपने पितरन कइहाँ, पिंडा पानी दइके आइ गई, और तू बैठी वही कंडी पाथत हयू। हमहू जानित है झिनका कि पिंडा पानी दिए चले क है, तुहिन का हम अगोरत रहन कि जब आइ जाओ तो दूनो जनी सथवे चला जाए पिंडा पानी दिए। हाय रे हमार राम, तू दूनो जनी खड़ी बतुआत हू दीदी, पिंडा पानी दिए नाई चले क है का? अरे दादा रे दादा, तू यस अन्हराइ गयू कि हमरा कंडी अब फाट परियू। अरे हमार दीदी, गलती से चढ़ गयन, देखेन नाई। रिसियाओ ना दीदी, चलो पितरन के यहाँ पहले पानी वानी दइ आवा जाए, तब जब हुआँ से अइबे तो तोहार कंडिया पथुआए लेबे। ठीक है, चलो चला जाए वही बगियवा मा। ए पितृ देवता, लियो जौन पानी फूल लाए हन, एका स्वीकार करो और हमरे घर परिवार का ऐसे बनाए रहो, जहाँ है वहीं से आशीर्वाद दियो कि घर परिवार ऐसे बना रहे। हे पुरखे पुरनिया महाराज, आपन आशीर्वाद ऐसे बनाए रख्यो और हमरे बाल बच्चन कइहाँ जुड़े जुड़े रख्यो और हमसे सबसे जौन गलती भय हुए, वोका माफी दिहो। आय, ई काव करत है इनके तीनों जनी? लागत है आज कुछ जुगाड़ लगउही परी हम्मे। लेकिन दीदी, एक बात बताओ कि ये पुरखे पुरनिया है कहाँ? टोक दिहु हमार माई, जब कहित है कि पूजा करे लागो तो टोका नाई जात है। वह देखो काव काव करत है तोहरे पुरखे। हे पितृ देवता, झिनकी से जौन गलती भय है, ओका माफ किहो। अरे मूर्ख औरत, तुम लोगों से बहुत भारी भूल हुई है। आय, तू दोनों जनी सुनियो, ई जौन आकाशवाणी भवा है? हाँ हमार दीदी, सुनेन, ई के हुए जे बोलत है? के हुआ महाराज, आपन परिचय दियो और कवन भूल भय है हमसे, ओका बताओ। हम तोहार पुरखे पुरनिया होई, हमार एक बाल रूप तोहरे घर मा जन्म लिहे बाय, लेकिन तोहरे सबे ओकर आदर नाई करते हो, ओकर निरादर करत हो। ऊ बाल रूप के हुए महाराज, कृपा कइके आप बतावा जाए। हमार ऊ बाल रूप तोहरे घर मा कलुआ के रूप मा जन्मा बाय, लेकिन तोहरे सबे ओकर आदर नाई करते हो, ओकर निरादर करत हो। ऊ कौनो चीज मांगत है तो देते हो नाई वका तोहरे सबे। हाँ रे झिनकिया, देखो कलुआ का केस करिया करिया बाय, तोहरे बाबो तो करिया करिया रहे। लागत है महाराज जी सही कहत है, वही हुए तोहरे बाबा। हाँ दीदी, सही कहियो। देखो कलुआ केस पुरनिया पुरनिया यस बतुआत है, हम सब तो कलुआ का वैसे ही जानत रहन। हे महाराज, तो आप कैसे खुश होबो, ओका बतावा जाए, जौन हम सब करी। जब कल्लू तोहरे सबसे 10 रुपया मांगे, तब कल्लू का 20 रुपया दियत जाओ। कल्लू का बढ़िया बढ़िया खाना बनाए के दियो। कल्लू कहे हम स्कूल नाई जाब, तो उन्हें न भेजो स्कूल। कल्लू जवन कहे तवन करो। कल्लू का कभो डांटत बोलत न जायो, कभो हड़कियायो न वका। ठीक है महाराज, जवन जवन आप कहा गए है, तवन तवन हम सब कीन जाए, और कलुआ का तो आज से बहुत खुश रखा जाए। हम तोहरे सबसे बहुत खुश भयन, तोहरे सबके कल्याण होए, जाओ। आज तो बड़ा मजा आइ गे, इनके सबका फंसाइ के। लाओ यही बीचे आपन एक काम और बनाइ लेई, सब जनिहे कि पुरखे पुरनिया करत है। रुकी रहो, रुकी रहो, एक काम और है तोहरे सबसे। जवन काम हुए ओका बोलो महाराज, हम सब कीन जाए। जाओ, तो यही लगन मा कल्लू और फुलगेना के बियाह कराए दियत जायो, काहे कि फुलगेना हमार जन्म जन्मांतर के प्रेमिका हुए। देखो महाराज, अबहीं तक जवन जवन कहो, तवन तवन सब कइ दियब, लेकिन कल्लू और फुलगेना के बियाह न कराइब। अरे मम्मी, हमार बियाहवा करवाई दियो। आय, ई तो कलुआ हुए। अरे दादा रे, गड़बड़ाई गए, अब तो पकड़ा जाब। कुछ सोचो कल्लू, नाई तो आज कूटा गयो। दीदी, तू इन्हें बातिन बझाए रहो और हम पिछुअरवा से जाए के देखित है, हमका लागत है कि कलुआ हुए। अरे दीदी, कौनो आकाशवाणी वाणी नाई भय है, ई कल्लुआ हुए, कल्लुआ। हम तो कहते रहन, हम तोहरे घर मा कलुआ के रूप मा हई। हाँ हो झिनका, ये पितरे बाबा हुए, देखतू नाई, तोरे बाबा एस केस करिया करिया है। अरे दीदी, ई कलुआ हुए कलुआ, ये कौनो पितर बाबा ना हुए। अरे भगतिउ झिनका, तू मानो चाहे ना मानो, लेकिन हम इन्हें पितरे बाबा सेवा करब। अरे झिनका, तू मानो चाहे ना मानो, लेकिन हमहू पित्तरे बाबा जान के सेवा करब। पित्तर बाबा की जय। जाओ हमार दीदी, तुहे दूनो जन से काव कही, तोहरे दूनो जन के अकिलिया पहिया पाथर पर गए। हे भैया बहिनी लोग, आप सबका ये वीडियो पूरा देखे के लिए दिल की गहराई से आकाश भर धन्यवाद।